भैया, राम राम। अरे, गए ना छेदुआ किहाँ बराते, सारे कहाँ आते 6 महीना होइ गई है। सार कहत रहा बराते आओ, रोज शाम सुबेरे आवत रहा है। कहा देखो तुम्हारे हम हर काम काज में आइत है, अगर हमरे यहाँ बारात में ना आओ तो ठीक ना होई। आओ तुम अकेले ना आओ, भौजी के भी लेवा लाओ, लड़का के लेवा लाओ। हम कहा चलो ठीक है। हाँ, सुबेरे जब आप जाते रहो, मिले रहो ना राम जोहरी बहराए, तो भैया हम सुबेरे एक एक यहाँ गए ना लड़का बच्चा लेके। हाँ, और हुआँ जब गए तो सार कहि रहा है, देखो कितना बड़ा मक्कार है। हमरे यहाँ कोनो काम काज होत तो घर भीतर सार घुस के का ना कहत है। हम अपने बाप के का कही, सारे के यहाँ उनका घर भीतर जो है, यही के मालिकियत पूरी दे रहती है। हम कहे हम हुआँ गए साला, हम लड़का लेके गए और हमार लड़का मेरे हमरी है, तुम्हारी बहुरिया, ई कई दिन ते अपन तैयारी कर रही, शॉपिंग कर रही, सारी चीजें करें, मेहंदी लगवा के आई ब्यूटी पार्लर ते। हम ते कहती रहे कि वो, हाँ, तुम्हारे भैया के यहाँ दावत दई गए हैं, हम हुआँ जइबे और हमार ब्यूटी पार्लर हुआँ करवा दो, है ना? तो ब्यूटी पार्लर ते गई, अपन सज वज के आई हैं, सब कुछ करें, हैं? हुआँ लेके गए तो साला हमसे कह रहा, भैया तुम, या छेदुआ साला कह रहा, भैया गेट पर मिल गया, कहा, भैया 100 आदमी पूरा होइ गए। हम कहा, यार 100 आदमी पूरा हो गए तो हम का करी? हैं? हम कहा, 6 महीने से कहो। हमसे कहत रहा कि गुड्डन भैया तुम डांस बहुत बढ़िया करते हो, समझो? कहा, गुड्डन भैया तुम डांस बहुत बढ़िया करते हो और तुम हमरे ब्याह में तुम नचिहो जरूर। तो हम कहा, चलो ठीक है यार, हैं? हम तैयारी कर रहे हैं, हैं? तैयारी करा भैया, तीन गाना मेहनत कीने, खूब डांस किया रातों दिन, रातों दिन मतलब मेहनत करके एक एक स्टेप सीखा है। एक गाना तुमका बता रहे हैं ना, वो मार दे सटा के लोहा गरम बा और हमा हऊ चाही और एक दे कौन गाना, देखो याद ही नहीं आ रहा हमका, दम पे दम मारे जा, हाँ समझो। तो वो, वे गाना में यहाँ का कहते हैं, हम एक तैयारी कीन, तो कह रहा भैया डीजे जो है, वो नहीं ना है, समझो, डीजे नहीं ना, तो हम कहा डीजे, रे यार, का कर रहा? हैं? का बैठ नहीं देख तू, कर, देख रहे बात कर रहे हूँ। यही तो कह रहे कि उतर जाओ। रामखोर, देख रहे बात कर रहे हैं तो वह चल, चल, चल। रामखोर। देख रहा, बात कर रहे हैं तो वह घुसा जा रहा, 2 मिनट बैठ नहीं सकत। तो भैया, वही मा जो हम कहा तुम्हारा डीजे कैंसिल है, तो हम तुम्हें मा का कहते, काने में लीड लगा के हम डांस कर लिया भाई। हाँ, हम का कर लिया भाई? यो लौंडा हमार नान का लौंडा है, वैसे कहा, भैया यार, यो छेना खवासा कौन देख ले, तुम्हारा अंदर लौंडे छेना खात रहे, तो हम कहा, एक ठे छेना ये मांग रहा है, का छेना दे दो, आए, हम एठे लौट जाइबे, ठीक है। लेकिन साला पता का करे, एक हमें लौंडे छेना भी नहीं दी साला, एक छेना खवा देता है, हैं? साला इतना हमारा सब खर्चा होइगा, हैं? सारा परेशान है, ये हमें से रहू, समझो छेदू को, भैया तुम तो बता रहे हैं, अब छेदू आ जाए, ये आ जाए, दिखा जाए सारा हमरे कोनो काम काज में, हैं? आज हमारी आत्मा जल रही है सारे के ऊपर, समझा भैया? हाँ।